और भैया जय राम। जय राम भैया, जय राम। और का हाल बा? ठीक बा भैया, जात रहे कामे, तू न चलबा का? नाहीं, छुट्टी माँगे यार, घरे लकड़ी बा नाहीं, जानते भाभी तोर कैसे खाना बनइहैं। अच्छा अच्छा, जाता है लकड़ी काटे? हाँ। चला ठीक है भैया, जा काट ले, जाई हमहू कमो कइ ली, नाहीं तो राजक मनइयन सारन बहुत चंट हैं, जानता है, बोले लागत हैं। हाँ, सही कहता, बहुत सारा दिव वहाँ सारे। हाँ, सारन बड़ा हरामी है। हाँ, चली फिर भैया। ठीक है भैया, चला। कौनी ओर से खेतों में पनिया लेके आई, समझ में नाहीं आवत है। एक काम करी, ऐसे पातर क नाली बनाई, पहले लहसुन प्याज भर देई, ओकरे बाद जौन करी करी। अरे, हियाँ का टन्न टन्न बोलत है, कुछ बाटे का? रह जा, खोदी तो। अरे, किस गगरी है और कपड़ा लाए बांधा है। एक काम करी, एका खोल के देखी पहले हमें काव बाटई। हाँ। अरे बाप रे बाप, इतना सोना चानी! अरे मोरी माई रे, केहू देखत त नाहीं बे? एक काम करी, अब एका लइके चला जाई घरे, नाहीं तो राजा जाने पइहीं तो एका लइ लेहीं। ऐसे करी, अपने मूड़े पे लाद के एका लइके जाई, ताकि सब सोचे कि पानी लीन बाटे। नाहीं तो अगर एका गठियाए के लइके जाबे, तो सब शंकाए जइहीं, कहीं कुछ लीन बाटे कीमती चीज। हाँ, एक्की न जाबे, अब की दाईं एक्की बगियम के जाबे, नाहीं त अगर राजा के मंत्रियो हरन मिल जइहीं त गड़बड़ाए जाए मामले। अरे हे सुनते हे रे, जल्दी से आओ बहरे। अरे अउबे रे। का बा हो, केस बड़ा खुश हा? अरे खुश न हो भाई, राजा के खेतवा में ना एक गगरी भर के सोना चांदी पाए बाटी। अरे हाँ हो, इतना सोना चांदी। अरे चुप रहती, धीरे धीरे बोल, ठीक है? अगर केहू पता चल जाता ना, तब राजा के जाके बताई देही, तो राजा लइके चलो जइहीं का। हाँ, लेकिन अपने सभी अमीर होइ गए ना। हाँ हाँ, अमीर होइ गए। अब जाते ही का ना, घर में खूब बढ़िया से चुराए रखबई। और एक बात सुन ला, केहू बताओ जिन, ठीक है? लावा हम रख देई। बस, तै लबर लबर जिन कर, हम जाते ही रखे थे ना। ठीक है, चला। हाँ। एका कहाँ रखी, कहाँ रखी? अरे, हट। हे, अब हमरे पास ढेर सोना चांदी होइ गए ना, हमहू अमीर होइ गए। जाते अपने सखी के बताओ, हमरे पास ढेर सोना चांदी होइ गया। अरे नाही, ई सब बात केहू बताओ जिन, ठीक है? नाही तो ओ जाके राजा के बताई देही, राजा उठाए ले जइहीं एका, ठीक बा? अच्छा, तब ना बताउब। हाँ, ठीक है, हम तोहके कइयो दाएं समझावत हई, ई बात केहू जिन बताऊ। ठीक है, ना बताउब। जाते ही अपने सखी के साथे हम घास छोले, हमका लखत होइहैं हो। अच्छा, जा फिर। हाँ, ठीक है, जाते ही। हमका एकरे ऊपर पूरा भरोसा है, एकरे पेटे के बात पचत नाई, ई केहू न केहू के जरूर बताए। ऐसे करी, एका ऐसन जगह ही रखी ताकि गाँव देश वाले आवे ना, तबो न हेर पावे। हाँ। गोरी गोलगप्पा घूघट तरे दाबई, गइली अगारे, गइली पछारे। गोरी गोलगप्पा घूघट तरे दाबई। के सखी, तू हमार इंतजार नाहीं करो, चली जाओ पहिले। अरे सखी, हम तोहार इंतजार करत रहे, लेकिन ना हमार काकी आवत रहिन, एक मारे हम ओकरे साथ चली आए हे। अच्छा, कौनो बात नाहीं। अच्छा सखी, आज बड़ी खुश लागत हऊ, का बात है? अरे सखी, बस वैसे नहीं, कौनो बात नाहीं है। अरे सखी, बताऊ तू ना, कुछ पाऊ हो का आज? सखी, एक बात बताई, लेकिन केहू से बताऊ जिन ना। हाँ, ठीक है, बतावा सखी। बताई, हमरे ओ ना ग रहेन राजा के खेते में ना, खेत गोड़ई, एक गगरी सोना चांदी पाए हन। अरे सखी, सही में? हाँ। अरे, अब तो ये अमीर होइ गई हन, हमरे साथे अब घसियो छोले नहीं है। और ये जौन बतिये बतावत हइन ही, हमरे आदमी वो सोना चांदी पाए हैं ना, वो तो कुल राजा का है। एक काम करी, पहिले यहाँ जाई, ई सब बात अपने उनसे बताई। सखी हो। हाँ? हमें घरे ना कुछ काम याद आ गया, हम जाते अपने घरे ना। अच्छा, जा फिर। कल आउब घसिया छोले सखी, तब तोको बुलाउब ना। ठीक है, जा। ठीक है, हम जाते हैं। काकी। हाँ। गनवा गावा। रुको दुल्हन, गावत ही। हाँ, गावा। जुग जुग जिया तू ललनवा भवनवा में आस जागल हो, ललना लाल होइहैं फुलवा के दीपक, मनवा में आस जागल हो। हे सुनता हो, अरे सुनता हा, कहाँ बाटा? ना निकल पे होता बहरवा तू। केस रे, इतना हड़बड़ान है? अरे बतिये ऐसे है, सुनबा ना तू हड़बड़ाई जाबा। बतिये का हुआ है? अरे उनका गुल्लक जानता है ना? हाँ, हाँ, जानते हैं। उनकर मेहरारू जानता हमार सखी है? हाँ, हाँ, जानते। बतिये का, का बताओ? उनकर आदमी गए रहे राजा के खेते में काम करे, एक गगरी सोना चांदी पाए हैं ना। सही में? हाँ। राजा के ना पता चली? अच्छा ये बतावा, अगर ये बात राजा के पता होत ना, अपने घरे सोना चांदी उठा लेगे होते। हाँ, तो सही कहते, एकर मतलब अब तक राजा के पता ना चली बे। चल ठीक है, तै जा घरे में, हम जाते मुखिया के लगे। कितना भी तो मुखिया के लगे जाता है। जा घरे में, आवते बतावत है। चला ठीक है, जा जल्दी से आए लेकिन। ठीक है। ये भैया, ये रुका। का भैया? आज कामे ना आइ रहा का? नहीं, आज छुट्टी ले रहा, लकड़ी ना रहा घरे, काट के अभी नहाए धोई के आवत ही। अच्छा, एक बात सुनो, हाँ? का हो? जौन तू सथवा गुल्ली कमो कहीं ना जात? हाँ। राजा के खेते में ना एक गगरी सोना चांदी पाए बा। का बात कहा यार? हाँ, तोका ना पता का? हमें से ना पता यार। चला मुखिया से बताई दी। हाँ, तो हमसे ना पाओ तो क्यों ना पाए? हाँ, सही कहता, चला। मुखिया जी, मुखिया जी, जौन अपने गाँव गुल्लिया ना आई है? हाँ, हाँ। उ राजा के खेतवा में ना काम करे गए ना, एक मटका सोना चांदी पाए बा। का? हाँ। का रे, ई बात सही है? पता नहीं मुखिया जी, यही कहत बा। देखा, हमें बेवकूफ जिन बनवा, सही से बताओ जी, बात सही बा कि नहीं? सही मुखिया जी, पाए है। अच्छा। सुना, सुना गाँव वाले, राजा का आदेश है, गाँव भरे में जे भी गुप्त धन पाए, सीधा राजा के लगे पहुँचाए, नाहीं तो राजा जनही तो उनका बहुत बड़ा दंड दइहैं। अरे, राजा कहे रहे ना, जौन गुप्त धन मिले, उ पूरा राजा के लगे जाए। एक काम करी, गुल्लिये खड़काए के पूरा सोना चांदी जितना बा, पूरा लई लेई। अब बाद में राजा का आधा दई देबई, और राजा के बताउब ना कि हम आधा लीन ही। हाँ। ए, एक काम कर, चल गुल्ली किहाँ, हमहू देखी सोना चांदी आ कुछ और आए। हाँ मुखी जी, चल चला। दोनों मिली। गुल्ले, बाहर निकला, गुल्ले। अरे मुखिया जी, आप का करे हमरे घरे आई हन? बताए होतन, हम आप खिए खुदे ही आई जाइत। अच्छा, अब चुपई रहा एकदम। ई बतावा, तू राजा खेते में रहा काम करे, एक गगरी सोना पाया? अरे नाही मुखिया जी, ऐसन कौनो बात नाही है, हम कुछ नाही पाए बाटी। ई सब के कहेस आपसे? पूरे गांव में हल्ला होइ गई बा कि तू सोना चांदी पाए है एक गगरी। अच्छा? हाँ। हमका त लागत है ये हमार पगल चट्टिये बतास का। हमका पता रहा है, ओकरे पेटे के पानी पचे ना, जाए के अपने सखी ओखी से बताइन दे, तबे पूरे गांव में हल्ला होइ गए बाटे। हे देखा मुखिया जी, ऐसन कौनो बात ना है, जवन गांव में हल्ला भा बाटे ने सब झूठ है, हमरे लगे सोना चांदी नाय बाटे। हे देखा गोल्ले, हमसे ढेर झूठ जिन बोला, जवन तू सोना चांदी पाया लइया के हम्मे दे दे, हम जात ही राजा के लगे जमा कइ देब। अरे मुखिया जी, अगर तोका हमरे ऊपर भरोसा न होत ना, जाए के हमार पूरा घर चेक कइ ले। हाँ, हम चेक कइ लेते हैं, चला। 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 हेर जल्दी तो हम दोनों मिली। ठीक है मुखिया जी। हाँ, हेरत जा, हेरत जा। हाँ, हेरत है। अरे यार, कहाँ हमरे धोतिये में हेरत है? धोतिये में हेरे का, तोरे गाड़िये में हेरे? बैठे रहा शांति से। बहुत चूतिया हम ऐसे खेरे जहाँ हेरत ही। दोनों मिली सही से हेरे, जौने मिल जाए। ठीक है मुखिया जी। मुखिया जी, ना मिलता है। अरे मिले कहाँ से, जब हम रखे होई तब तो मिले। अच्छा ई बताओ, ते कतौ गाड़े ओड़े त नाहीं है, छुपाए त नाहीं है? अरे मुखिया जी, तोहका अब हम कैसे समझाई, इहे हमार एक घर है और पूरा तू सब हेर लीन हत गया, कतौ पाया? मिलत त नाहीं बाटई। हाँ, तो हम रखे ना यही। एक काम कर, चल घरे। हाँ, ठीक है, जा, जा। ये सब भले चला गा हत गएन, लेकिन ई बात खतम नाहीं भई बाटे। ई बात जरूर राजा के लगे पहुँची। अब हमका और सतर्क होए के पड़ी। सुना मुखिया जी, ई बात सही है, ई बात गलत ना हो सकत। गोल्लवा के मेहरारू ना हमरे मेहरारू के सखी है, ओकर मेहरारू हमरे मेहरारू से बताए सा, हमार मेहरारू हमसे बताए सा। अच्छा। हाँ, घरे चले काम ना चले, ई बात राजा के पास पहुँचे के चाही। चला ठीक बाटे, तोहरो कहा मान लेत ही, लेकिन एक बात सुन ला, तू दुनो चला अपने घरे, हम जात ही राजा के लगे। ठीक है। हाँ, हम जात ही। हे, हियाँ आवा। का भा? अच्छा, एक बात बतावा, तू केहू बताए हू का कि हम एक गगरी सोना चानी पाए ही? हाँ, अपने सखी से बताए है। हमार सखी पूछत रहिन ना, काहे इतना खुश हू, तो हम बताए देहे, हमार मनसेधू एक गगरी सोना चानी पाए है, यही बरे इतना खुश ही। तू बहुत बड़ी गलती करे हू, ई बात केहू बतावे के नाहीं रहा हा। अगर राजा साहब जाने पइहीं त ना, अब आए पूरा सोना चानी लेके चला जइहीं। अच्छा, फिर अब का होए? कुछ ना होए, तू हियाँ से जा अब। ठीक है, हम जाते ही। जा। का करी, का करी, ऐसन का करी ताकि राजा साहब जान जाए, तबो सोना चानी हमरे लगे रहे। का करी, समझ में ना आवत है कुछ। हाँ, दिमाग में एक आइडिया तो आई बाटे। अब चली पहिले बाजार। अरे गोल्ले भैया, रुका। का हो, और ठीक है? हाँ, तोरे घर आ गए, कुछ बताया ना है, और पूरा घर मेरे कुछ पउबो न केहे। अरे राजू, जब घर में कुछ रहा है तब तो पावत जाबा। हे, हम तोहार दोस्त, हम बताई दे, का हमसे छुपावत है? अरे यार, हम तोहसे कुछ छुपावत नाहीं बाटी, जानत हा, हम कुछ पाए ओए नाहीं ही। पता नहीं के झूठे तोहका सबके हल्ला कई दिन बाटे। तो कहाँ जात है? जात रहे बाजार, थोड़ा सब्जी उब्जी लावे। जा फिर। कत पता लगाएंगे। का गुल्ली भैया, सुने राजा खेतों में एक मटका तू सोना चानी पाया है? अरे नाही राजू, ई सब तोहसे के कह दे? अगर हम एक मटका सोना चानी पाए होइत, ऐसे थोड़ी टहरित, अब तक जहाज खरीद लीन होइत। झूठ तो जिन बोला तू। अरे यार, वही फालतू वाली बात करत हा, तोहका समझ में ना आवत बाटे। बतावा, ई सब छुपावे वाली बात है? इन्हन बात छुपते ही ना है, सब खुदे ही जान जाते हैं। चला ठीक है, बतावा चाहे जिन बतावा, गाँव में यही हल्ला मचा बा। अच्छा, सब बात छोड़ा, आधा किलो लड्डू हमका दे दे और आधा किलो जलेबी। ठीक है, ठीक है। हाँ। अरे यार, एका पन्नी में कइ दे। हाँ, रुका, कइ देत ही। हाँ, कै रुपया भा? 100 रुपये। अच्छा, ठीक है। ला। ला पकड़ा, चलत ही। ठीक है। राजा साहेब, राजा साहेब, कहाँ गए राजा साहेब? देखात नाहीं यहाँ। अरे, ई मंत्रियों लैट्रिन लगा का करत हैं? रुको, चली उधरे से पूछी त बताई। कहो मंत्री साहब, राजा साहब कहाँ बाटेन? देखात नाहीं कहाँ खड़ा है? राजा साहब गाँड़ खाना में बाटेन, दस्तक देत हैं। गाँड़ खाना? ई का हुआ है? अरे यार, गाँड़ खाना नाहीं जनता? यही या गाँड़ खाना। राजा साहब में बैठ खगात हैं। अच्छा, मंत्री साहब, राजा साहब बुलाए, तेरा काम रहा बहुत जरूरी। काहे तुन्हें किबिन किबिन नादे है बहरवा रे? एसी ससुर ज्यादा जरूरी काम ना होए। अबे नीचे के ढक्कन खुला है, पुराना माल सब पलटी हो तो पलटी होए दे, काहे से हमहू के लेट ही होए। अबे नया माल हमका लोड करे के बा, कम से कम सुतारे हगत ही हगई दे। ससुरे नहीं। ठीक बा, ठीक बा राजा साहब, आराम से हगला, तब तक हम बहरवा इंतजार करत ही, लेकिन एक काम करा, जल्दी करा। हाँ, हाँ, ठीक है। ठीक बाटे। मंत्री लोग, गेट के द्वार खोलत जा, हमहू बाहर आवे चाहत ही। जी सरकार। हाँ। हाँ, बतावा, का बात रहा? बताई राजा साहेब, हाँ। जौन अपने गाँव में गुल्लिये ना बाटई, हाँ। उ तोहरे खेतों में रहा काम करई। अच्छा। आ एक गगरी सोना चांदी भर के पाए बाटई। का बात के है? हाँ राजा साहेब। अच्छा। और ओकरे घरे गए रहे ना, हाँ। अब पूछे तो कहत आए, हम कुछ ना पाए बाटी, साफे निकलि गया। अरे गुल्लिये सारे इतना हरामी। हाँ राजा साहेब। एक काम करा तू, बिहान सभा बटुरे, ठीक है ना? हाँ, हाँ। हम मंत्री हरन भेज के उनको गुल्ली बुलवाउब, आ तुहू का आवे के पड़ी। ठीक बा राजा साहेब, हम जरूर आउब। हाँ ठीक है, जा। हाँ, हम जात ही। जा। कहो मंत्री, अंदरो पनिया रखत है? अरे भुलाए गे रहे राजा। साला सही धो नाहीं पाए यार, पोछे के परा हमका। हाथ अबे तक गन्हात बा। हे। हाँ? ला लड्डू खा। लड्डू? कौने खुशी में लड्डू लेके आई है? आज राजा के बेटवा के ना बियाह रहा। बियाह? राजा के बेटवा के बियाह होइ गया, हमका से एक पता ही नाहीं चली। अरे पगला, तोहका कैसे पता चले? जब तू घरे में से बहरे निकला तब तऊ, तू तो बस वही घास छोले जात हू और कुछ करतू नाहीं। हाँ, तू सही कहत हा, पूरा गाँव ग रहा होए ना। हाँ, राजा के मंत्री हन ना, पूरा गाँव में लड्डू बांटत हन। अच्छा, लावा खाइ लेई। खाइ ले। तू सही कहत हा, हम घरे से बहरे जाबे नहीं करे, राजा के बेटवा के बियाह होइ गया, हमका पता ना चली। चला। ठीक बा। पानी तो पूरा दुआरे भरे छितराइ दे। सारी व्यवस्था होइ गई बाटे। ऐसे करी, अब जाई जल्दी से ओका उठाइ देई। हे, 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 उठ जल्दी उठ, उठ। अरे उठ बे रे। का भा, तू आधी रात के काहे हमका जगावत हा? केउ अपने मेहरारू जगावत हा आधी रात के? अरे जवन एक गगरी सोनवा चनिया पाए रहे ना, ओका जंगलवा में गाड़ के रखे ही। आओ चल जल्दी से ले चला आई। अच्छा, जौन तू एक गगरी सोना चानी पाए रहा, जंगले में गाड़े हा? और का? अच्छा। अब ज्यादा बकवास जिन करा, आओ चला चुमार के लेके चला आई। चला। हाँ, आओ चल। रुका, चलत ही। उठ, उठ, उठ जल्दी। अरे चल री। चला। चल। कहो, अपने दुअरवा के पानी अड़ान है और इतना मछरी कहाँ से आई बाटइ? अरे, ई पानी ना अड़ान बाटइ। आज रतिया में ना अपने घरा बारिश होत रही, हमका जनाता है मछरी के बारिश भई बाटइ। हाँ, सही में? और का? अरे मोरी माई, मछरी के बारिश होत हा? और का, तू तो अहू पागल, तोहके कुछ पता बाटे नाहीं, कतौ कतौ मछरी के बारिश होत हा, वही आज अपने घर मछरी के बारिश भई बे। हाँ हो, हम तो सहिए में पागल हई, हमका पता ही ना रही मछरी के बारिश होत हा। हाँ, हाँ, मछरी के बारिश भई बे। हाँ, एका उठा के ले चली घरे में बनाई। अरे नाही, नाही, अबे रहाई दे, आवा चली जहाँ चलत ही। चला, लौट के आए हो तब बनाए होए। लौट के आओ तब बनाऊ। आवा। चला। आवा। कचरू जिन, चला। मछरी के बारिश होत हा। आहा, ये हमरे मुड़वा में काव लड़ गया? ई काव है हो, पेड़वा में लटकी है। देखी तो। अरे, ई तो जलेबी है हो, ई पेड़वा में जलेबी लटका है। अरे, और का पगला नहीं के, का जलेबी के पेड़ नाहीं होत है? जलेबी के पेड़ होत है। अच्छा, ई जलेबी के पेड़ है? हाँ, ई जलेबी के पेड़ है। देखत हू, या जलेबी फरा बाटे। एमे आधी आधी रात के ना जलेबी फरत है। अच्छा, हमका त पता ही ना रहा जलेबी के पेड़ होत हा। अरे, तोहका कैसे पता होए? तू तो हू पागल, जब घरे से बहरे निकला तब तो पता होए। बस तू अपने सखी के साथे चली जाबू घास छोलई। हाँ, तू सही कहत हा, हम घरे से बहरे जाबे नहीं करित, हमका कैसे पता है जलेबी के पेड़ होत हा? लेकिन आज तक हम कभो ना देखे रहे जलेबी के पेड़। हाँ, हाँ, वो देखा, ऊपर ऊपर देखा, कितना कितना फरा बाटे। हाँ हो, इतना जलेबी फरी है। हाँ। तू सही कहत हा, हम पागल हई, हमका पता ही ना रहत है कुछ। आज लेकिन देख ले, जलेबी के पेड़ होत हा। एक काम करा करा, जब तोहार खाए के मन करा करे ने, त आधी रात का करा, तोड़ लेवा करा, केहू बतावा जिन करा। ठीक है। आवा चला यार। हाँ, चला। हम सही में पागल है, हमका पता ही ना आया है जलेबी के पेड़ होत हा। अरे जल्दी जल्दी आवा। महाराज, आप हमका बोलवाएन है का? हाँ गुल्ले, हम तोहका बोलवाए ही। कौनो गलती हुई गई हमसे का महाराज? तोहसे बहुत बड़ी गलती भई बा। हमरे सुनई में आई है कि तू हमरे खेते में एक गगरा भर के सोना चांदी पाए हा। अरे नाही महाराज, ई सब झूठ है, ई सब आपसे के कहेस? तोहार मेहरारू पूरा गाँव में हल्ला करे बा। अरे महाराज, आप ओकर बात मानत हैं, उ है पागल, ओकरे दिमाग में जौन आवत है ना, उहे बोल देत हऊ। देखा गुल्ले, हम तोका सीधा सीधा बे साफ साफ बताए देत ही, उ खजाना हमरे पुरखन का है, ओका लिए के हमरे यहाँ जमा कइ दे, और नाहीं तो तोका बहुत बड़ा दंड मिले। अरे महाराज, जब हम खजाना पाए होई तब त लइया के देई। तब तोहार मेहरारू कैसे हल्ला कइ देस पूरा गाँव में? बतावत ही उ पागल है, ओकरे दिमाग में जौने कुछ आवत है ना, उहे पूरा गावत रहत सबके। अच्छा, ई बात है, एक काम करा, तू अपने मेहरारू बुलवावा। ठीक है महाराज, अगर नाहीं विश्वास आए तो बुलवाई ले। अच्छा मंत्री, जा जा इनके मेहरारू उठाई लिया वा। जी महाराज। हाँ, अब भाई पता चल जाए। गुल्ले बहू, बहरे निकला तो। तू सब के हद गया? चला, तोका राजा साहब बुलाए ना। राजा साहेब, आज नेवता होता है का? राजा खिने बुलाएन हमका? नेवता ना है, पूड़ी बटत बा, चला। पूड़ी? हमहू के मिले खाए के? हे भगवान, कैसन मेहरारू से पाला पड़ा, जौन कहते ओका सुना, चला। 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 महाराज, आप हमका बुलवाएन का? हाँ, हम तोका बुलवाए हैं। अच्छा। अच्छा, ये बतावा, तोहरे मनसेधू एक गगरा सोना पाएन कि नाहीं पाए हैं? हमरे ये कहे रहन हा, सोना चांदी के बारे में केहू के न बताऊ। महाराज के बताई कि ना बताई, हमरे तो कुछ समझे में नाहीं आवत है। का सोचत हू? सही सही बताऊ, नाहीं तोहका बहुत बड़ा दंड मिले, आ तोहार दंड इहे रहे न, तू लैट्रिन साफ करबू, इहो जान लू। महाराज, हम झूठ ना बोलब, सही सही हमार मनसेधू एक गगरी आपके खेते में ना सोना चांदी पाएन हा। अच्छा? हाँ। अरे सरवा, इसी सारे से पूछे, सारा साफे मना कइ देहेस। आ एकर मेहरारू कहत है पाए हन। रुका और पूछी ते। अच्छा, कौने दिन पाए रहन? रची हमका विस्तार से बतावा त। अरे महाराज, जौने दिन आपके बेटवा के शादी रही ना, वही दिन पाएन हा, गए रहन आपके खेते में काम करे। हमरे बेटवा के शादी? हाँ। हमार बेटवा अबे 5 साल का है, ओकर कब शादी रही? अरे महाराज, हम झूठ नाहीं बोलत ही। ये जौन तोहरे बगलिए खड़ा हैं दो जने ना, इन्हीं से लड्डू बांटत रहने, इनसे पूछ ले चाही। हाँ, कहो। काव काव ई बतावत है, पूछत ही है। ई हमका लागत पगलई है सही में का? अच्छी और पूछी ते। अच्छा, और का का भा रहा? महाराज, हमार मनसेधू कल हमका आधी रात के जगाए ना, कहे ना चला जहाँ जंगलों में सोनवा चनिया रखे ही, हुआं से उठाए ले आई, नहीं केहू उठाए ले जाए। जैसे हम घरे से बहरे निकले देखे, कल रात की मछली की बारिश भा रहा हा। मछली की बारिश? हाँ। हियाँ सरवा पानी की बारिश तो होता ही नहीं, मछली की बारिश भई रही। ओकरे बाद का भा रहा? तब महाराज, हम जंगले में जाए लागे ना, देखे पेड़े में ना जलेबी फर रही, उहो रसदार जलेबी रही है महाराज। एकर मतलब हमका लाग सही में पागल का आई। तब का भा? तब महाराज, हम सब गए जंगले में से सोना चानी ओकर पूरा गगरी सहित उठा के ले गए घरे में धइ देहे। अरे यार, सही में पागल है। गोले, तोहार मेहरारू सही में पागल है। और का महाराज, हम तो आपसे बतावत रहे हैं। हाँ, तू सही कहत रहा, तोहार मेहरारू सही में पागल है। तू एक काम करा, तू अपने मेहरारू के लिए जा घरे अब। ठीक है महाराज। हाँ, जा। आवा, चला। चला। महाराज। हाँ। सोना चानी का होत है? अब एक सार की है नाहीं पता सोना चांदी कैसे होत है। खेतों में रोज हागत है कि नाहीं हागते? हाँ, हाँ। हाँ, तो वैसे ही होत है। चल।